अरे तनी है देख, कहाँ से आए बा ससुरा परेशान करे बा। ए भैया, हमार खड़ा होइ गया। रोवा, रोवा, राजू खड़ा होइ गया, हटा राजू। राजू खड़ा हो गया। हेलो गाइस, नमस्कार, मैं संतोष जौनपुरिया। भारत माता की जय, वंदे मातरम। अरे यार, आज बहुत दिन बाद ना ई ख्याल आए कि हम जाए मुत्तन दादा से मिल आई, तो लेकिन पता ना उनकर घर कहाँ पे, जनता नहीं। और कोई वैसे दोस्तों यार ना कि हमका बताए नहीं कि चला मुत्तन दादा घर है, बार लिया चलते ही। अब मुत्तन दादा नामो बहुत अजीब, पता नहीं सही सही मुत्तन दादा है, मतलब मुत्तन दादा कि वैसे मुत्तन दादा नाम पड़ गया। आज जाब, लेकिन मिले आज जाब, चाहे जब। उस एरिया में पहुंच चुके हैं जहां हमारे बड़े भाई मुत्तन दादा के नाम से जो विख्यात हैं। तो का भैया, मुत्तन दादा के घर कहाँ बा? अरे भैया, आप ही तो हाँ मुत्तन दादा है। हम पहचान गए भाई, गलती होगी। जब चिंता ही ना नहीं, वो मुत्तन दादा मतलब आप ऐसे काम, मतलब माटी उटी लगा देखा, एकदम पाउडर ना चेहरा पे लागत है। गलती भाई, भैया। अरे, कौनो बात ना यार। हम ऐसे चला जात रहे। हम ही खड़ा है, तू का करे आगे चला जात रहे? हम कहे, मतलब का तो भाई पागल सरवा जो ना हुआ, मुत्तन दादा थोड़ा वही। नहीं भैया, वो बतिये ना रही, मतलब हम सोचे मुत्तन दादा कितना बड़ा नाम बताइए, ये हमारे से वाला काम करेंगे, बोझ उठवावे वाला। ना भैया, नाम से मतलब ना होता है। सबसे पहले तो जितना पब्लिक भैया ये वीडियो देखा था, सबके नमस्कार और प्रणाम बा। और बताओ थे कि इतना बड़ा नाम सब कुछ बा, जौन कुछ बा हमरे फैन भैया और जनता भैया के जौनो आशीर्वाद से बा। लेकिन भैया इसमें जौनो अपन घर बनवावत है और सीमेंट जौन हुए गिरा बा, गिट्टी गिरा बा, हमार घर जहाँ भैया एकदम नदी के किनारे बाटे, वहाँ गाड़ी ना पहुँच पावत। हालांकि छह ठे लेबर, पाँच ठे मिस्त्री लगानी, 11 आदमी लगा हन, काम होत बा, लेकिन गिरा रहा भैया तो सीमेंट जौन हुए तो वही जौन ट्रैक्टर आए रहा, ड्राइवर कन भैया जौन हो के बाना हमके केहू ना होत, हम बाटी यार, कहाँ है तू भैया उठवाइबा हमके यार आवा। तो वही भैया उठा उठा ये सीमेंट के बोरी जौन बाटे उनके मुड़वा पर लदवात रहे ट्रैक्टरवा पर से। का उनहु कहन कि नाहीं भैया तू राय दे रे, हमके नाहीं यार, इंसान के जन्म मिला, भगवान इतना बढ़िया से हाथ पैर दे हन, इंसान के जब तक जीवन रहे संघर्ष करे के चाहे और मेहनत करे के चाहे। भैया लेकिन ज्यादा मोटवार दिखाता नहीं, तबो कहता है एकदम। अरे का सरवा पगलान है रे, बुढ़ापा मने जैसे जो दिमाग खटे, मारत मारत गाड़ी कहीं बा, हगा मुता दे, भाग घोड़ा गाड़ी, भाग लम्बे भाग, मोबाइल पकड़ अपन ले भाग। ससुर नहीं काम कर है, आ गया जन डिस्टर्ब करे। कहाँ गए रे बुढ़िया? अरे का रे बुढ़ऊ का पगलान बाटे हो? अरे तनी है देख कहाँ से आए बा ससुरा परेशान करे बा। ए भैया, हमार खड़ा होइ गया। रोवा, रोवा, राजू खड़ा होइ गया, हटा राजू। राजू खड़ा हो गया, हम कहे। तो ठीक भैया, इसमें हम अपन मेहनत करते रहे। ये जो ना वीडियो आप सब देखा है, इंटरव्यू ले हैं, लेकिन जो ना कॉमेडी के साथ लेन है। भैया, ई जौन बतिये बरी के सीरियसली नहीं लेही। अगले वीडियो तक आप लोग इंतजार करें, तब तक के लिए धन्यवाद। वंदे मातरम।